साले ये साले यही करने आते हैं जब। साहब, जय हिंद। जय हिंद, जय हिंद। कोई जरूरी है यार, नींद खराब कर दो जय हिंद के लिए? नींद का मा, यू गांड फटी यार, तू नींद की बात करता है साहब। क्या हुआ, कोई रिपोर्टिंग है क्या? Yes sir. क्या रिपोर्टिंग है? जेबी में रुपया खतम हो चुकी है हमरे। हाँ, हाँ। कहूँ दारू मुर्गा की व्यवस्था होत ना, चला कहूँ पास उसी के छापा मारी जाए। छापा के यार तलाश मैं कर रहा हूँ, लेकिन कोई मुर्गा फंस नहीं रहा है। चलबे तबे तो मुर्गा फंसिए साहब, ऐसे करता अंगली आता चाप के। ठीक है, कोई खबर लगाओ यार, तो छापा मारू। चला वही पसीवा के यहाँ। पसीवा के यहाँ दारू व्यवस्था हो जाएगी। एकदम। साला सुना है, साला अमेठी में साला सबसे नंबर हरामी पासी है साला वो। Yes sir. और शराब की तस्करी साला बहुत करता है। Yes sir. और हमको उसी पकड़ना है साले को। Yes sir. अगर शिनाख्त लग जाती यार ना, साले को आज इतना डंडा मारता और साथ में जेब भी गरम होती और शराब का भी नशा भी अलग होता। चली रामदीन पासी ससुर कहे रहे उधार ना देब, आज उनके अट्ठी भट्ठी देब उचरवाए। अब बढ़िया हमहू लेब कमीशन, अब मुर्गा दारू काटब, आ नहीं लाई पचौनी। लागत है साहेब, वहाँ पचौनी उचौनी जुगाड़ होइ जाए, अब अच्छा कमीशन मारब आज। साहेब नमस्ते। अरे साहेब। का भा भाई? केहू आवा है? नमस्कार, नमस्कार, नमस्कार। साहेब, एक ठी पक्की खबर लेके आवा ही। कौन सी खबर है, खबरीलाल? अरे साहेब। उठो, उठो यार, ठंडी लग गई। बात है यार, का हो? ठंडी लग गई क्या? काहे हटा लिए तो हैं? अरे, नीचे रख रहा था, गिर गया, आप गिर गए हैं, कोई बात नहीं, बैठिए। का साहेब, बैठिए कुर्सी पर। बैठिए, बैठिए, बैठिए। खबरीलाल, बहुत दिन बाद आए यार आप। हाँ साहेब। तो कोई खबर लाए हो पक्की कि नहीं? अरे रामदीन पसिवा है, बहुत दारू बनावत बाय। पक्का खबर यह एकदम? पक्की एकदम। कोई बात नहीं है खबरीलाल, अगर खबर होगी पक्की तो दारू मेरी तरफ से तुमको मिलेगी एक बोतल फ्री, और मुर्गा की इंतजाम करेंगे हम लोग, और वहां से जब छापा मारेंगे और पैसा लेंगे अलग, कमीशन आपका फिट। कितना लेबा साहेब कमीशनवा? कमीशन जिस हिसाब से वहाँ माल होगा, उस हिसाब से पैसा होगा। वही हिसाब से हमहू कमीशनवा चाही साहेब। अरे ठीक है खबरीलाल, तुम जाओ, देर ना करो। अगर हम जुगाड़वा कर दे। हमहू आई। साले कौन सा जुगाड़ बे? ये दरुइया का है। अच्छा, मैंने सोचा कि साले आंट संट का जुगाड़ की बात कर रहे हो। साले तुम लोग साले आज बदतमीज हो गए हो, दिन भर फोन में लगे रहते हो साले। साहेब, सब तोहरे सिपहिया खबुआ हैं का सारे? ये सब साले खब्बू हैं, काम तो करना नहीं है, बस जो सैलरी फिक्स हो वो घर जाएगी, जो छापा मारूं वो जेब में आएगी। साहेब, हेलमेट ना उतरवावा। क्यों? नहीं, भेद खुल जाए। तो ठीक है खबरीलाल, आप जाओ, मैं छापा मारता हूँ, आपका कमीशन आपको मिल जाएगा, टेंशन की कोई बात नहीं है। जाइए आप। साहेब नमस्ते। नमस्कार। औ कब मरबा छपवा? अरे बस अभी सेकंड टाइम में भी शुरू करता हूँ मारना। ठीक है, चढ़ाए बा भट्ठी अच्छी। फिर अभी आप पहुँचो। नमस्ते साहब। नमस्कार, नमस्कार। सिपाहियों। Yes sir. गाड़ी निकालो, छापा मारने चलना है। चलिए सर। जितनी दारू की भट्ठी है सर। पकड़ने के बाद साले को मरते मरते इनकी टट्टी निकाल लेनी है सालों की। साहेब, पहले चार बोतल धरेंगे डिग्गियों में, ओकरे बाद मारा जाए। अरे पहले चलो यार, चलने चलो। चलिए सर। बताएं। ए, तू जानता है? हाँ। सुना पहले एक बात। हाँ, बतावा। एक एक पत्ता जेब में पे ल्या। हाँ। चाप के मुर्गा 10 रुपया। और का? अब लख ल्या दो तीन बोतल बड़कई। हाँ। साहेब के दा छोटकई। खिटाई। खिटाई। हाँ। 70 रुपये मिले। आवा, चली। हवलदार, बंदूक वाला। देखिया। हैं? एमा तेलवे ना ना। अरे लागत है आज साहब धक्के मरइहैं। चला देखी। हाँ। बड़ा कंजूस साहेब, हाँ भाई, भाई। साहेब, ए साहेब। क्या हुआ सिपाही? गाड़ी आ गई। गाड़ी आ गई? Yes sir. अरे तुम लोग ये पैदल क्यों लेके आ रहे हैं इसको? एमे तेलवे ना नया। ओहो, कोई बात नहीं है यार, जानते हो छापा कई दिन से पड़ा नहीं है। हाँ। जेब में ठंडी। Yes sir. तेल कहाँ से पड़ेगा मेरे भाई? लेकिन छापा मार के टंकी फुल करा लेके आएगा। टंकी आज फुल कराना है। हाँ। जेब भी फुल कर लेना है। एकदम। बैठे तू साहब, हम ढकेलता ही। बैठे साहब। यही होगा ही भाई। चला बैठा साहब। आप लोग धक्का लगाओ, ठीक है? ठीक है साहब। चलो। एक तो साहेब और दूसर ऊपर से 5 किलो बंदूक। अरे। हम तो ना, ना। अरे यार, धक्का और दे लगाओ भाई। अरे चल तई साहेब, चला। जानता हो हवलदार, हाँ। ये नौकरी न करे पड़े तो ठीक है। हाँ, सही कहा था। धक्का मार के कमाई करे के आ जा। अरे धक्का लगाओ यार जवानो। चलिए साहेब। धक्का लगाओ जवानो। चलिए सर। शाबाश जवानो। ठेले रहा हवलदार। साहेब, ए साहेब। हाँ जवान। जंगलवा आई गवा। हाँ यार, यहीं है क्या? हाँ, गाड़ी खड़ी करा। गाड़ी यहीं खड़ी कर देते हैं। Yes sir. ठीक है। Yes sir. चलो आज सालू। हवलदार, तैनात हो जा। तैनात हो। क्या हुआ साहेब? तुमको नहीं पता है? अबे नहीं। आजकल मैंने बंदूक से गोली मारना छोड़ दिया है। तो फिर? एक कहावत नहीं सुना तुमने? नहीं बे। ना तलवार की धार से, ना गोलियों की बौछार से। ना गोलियों की बौछार से। ए साले शराब बनाने वाले डरते हैं हम जैसे फौजियों के डंडे की मार से। वाह भाई वाह। चलो जवानों। साहेब, तू अगवा चला था। जवानों। यस सर। साहेब, यह पानी बोतल में शुरू हो गया है। पानी बोतल? Yes sir. ये इसका मतलब साले इसी जंगल में है। हाँ, कोई बात नहीं, सुनो। Yes sir. इनको साले को आप पकड़ के यस सर। जितनी शराब है, यस सर। सब कब्जे में लेके, इनको कब्जे में लेके साले का आज अपनी जेब गरम कर लेना है। Yes sir. हवलदार, हवलदार, हवलदार। Yes sir. इनका जाए दे साहब का। ये हैं रड़ुआ, हाँ। ये मर मुर कुछ पता ना निकल सबके। हाँ, हाँ, साहब। हमें तोरे में हर का बाटे। हाँ। मर जियत का होए, हाँ। दू जीव और हमें तोरे पीछे। चलिए जनता जी। अगिया नहीं बरत है। जल्दी करा, मालिक बहुत गुस्सा ना है। अरे का यही में हाथ गोड़वा डाल दी का? हथवा गोड़वा नहीं, लकड़ी डावा जल्दी और जल्दी निकाला बस माल। अबहीं के तो आग जली है। माल जल्दी निकाला, हाँ, सही से लगाओ का। नहीं, मालिक अब तो है। अरे यार। अच्छा, कितना देर लागे, कितना देर लागे? देर तो अबे ज्यादा ना, एक आध घंटा लागे, हलबुला तो माल खराब हुई जे। सेठ अब तो हाँ, बस अपन थामे, हमका का करे? अरे हम समझ ले भाई। देखियो उतर के नहीं। आवे वाली, आवे वाली है। बूंद बूंद चालू भया ना? हाँ, चलो, हाँ, हाँ, चलो। बस, अरे आप देर ना लागे हो। देर ना लागे? नहीं, नहीं। सुखदीनवा, माल बना कि नहीं? चला देखी। ग्राहक सब लौटा जाता है, इनके सबके माले नहीं बनता, पता नहीं कैसे लाया तू, एक को नहीं कहे यहाँ। अरे का करी अब हम? चला देखी। हाँ, चला देखी। दिन का करता है। हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा जाति कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा जाति कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके ज़रूर बताएं हमारी वीडियो कैसे लगी। इसका भाग 2 मनोरंजन से भरपूर है। अगर आप लोगों को भाग 2 देखना है तो प्लीज़ हमें कमेंट करें और साथ में हमारी वीडियो को शेयर करें। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।